राम भजन के माई। हाँ, राम भजन के बाबू। लाओ, जौन सूप रूप बना होए, खा ली तो। अबे कुछ ना बना बा राम भजन के बाबू। कुछ ना बना है? नहीं, तबीयत बहुत खराब रहन है। अच्छा, ये तो हम जौन बरधो से छोड़ के आए। हम न होए, न होए जाते पतोहिए के लिया आए, अब ते तबीयत बहुत खराब है। सही कहती है, जाए के परबे करी। लाओ फिर कमीजिए दे, चले जाई। ला कमीजिया। ला राम भजन के बाबू, लठियो ले ला। चला बढ़िया करू, लठिया दे देती है। झोलो इसे लेता आवता। ठीक है, ला। ला राम भजन के बाबू। फिर तो आज जाओ, बाद में ले आओ। ठीक है। सुरतिया खाए ली। अरे, समधी आई, समधी, जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। बैठा, बैठा, रुका, बिछा देता हूँ। का टेंड खेंड करत है बुढ़ापा मनई भी? अरे ठीक है, बुढ़ापा का मनई ना है, बैठा। हाँ। और का हाल चाल है? ठीक है सब, नहीं मालकिन के ताई जूड़ी बुखार आवती है। जूड़ी बुखार आवती है? हाँ। हाँ, ठंडा मौसम पड़ गया है ना, जूड़ी बुखार थोड़ा बहुत अउबे करे। अच्छा, कहत ही तनिक पतोहिए पहले तैयार होइ जाए। अच्छा, अच्छा। लिया के चला जाए, नहीं संझा होइ जाए। बाबू, पाला। अच्छा। खुश रहा बेटा, खुश रहा। बेटवा, जा पानी लेके आओ, समधी पानी। हाँ, हाँ, लेके आओ। हाँ, जा लेके आओ। कतौ गए रहन का? हाँ, गए रहन खेते घूमे। अच्छा, अच्छा। हम कहे जा तनी घूमे आओ, बहुत ज्यादा चल फिर नहीं पावत है। अच्छा। और खेत बारी? सब ठीक है भैया। ये जौन आलू बोए के टाइम है, वो खेतवा में जौन बरधर जोतत रहे, आए घर पे देखत है तबीयत ले बाबू, पानी पिया पहले। रहा दे होते बटो। पी ले, पी ले। बेटवा। हाँ। अम्मी कहता बिट्टी तैयार कर दी। हाँ, हाँ, जाते कह यहाँ बुला ना जइहें। ठीक है बाबू। हाँ। चला बिटिया। समधी, बिट्टी तैयार होइ गई, हाँ, आवती हैं। ले बाबू, बैठिए। न रोवा बिटिया, न रोवा। जा बढ़िया से रहू, आय। ठीक है। अच्छे से रहू बिटिया। न रोवा। चला भैया, देर जिन करत ना। हाँ। चला बाबू, पार लाग। चला ठीक है, दीदी पार समधी लाग। जा फिर। जय सीताराम। जय सीताराम। आराम से जाया।